राम, राधे राधे। दोस्तों, आप सब कैसे हैं? लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें दोस्तों। दोस्तों, सुबह का नमस्ते, प्रणाम, राम राम, जय श्री राम, राधे राधे। आप सब कैसे हैं? आशा करते हैं अच्छे होंगे, स्वस्थ होंगे, मस्त होंगे। दुर्गति ना कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो। माई छूट जइहैं, बाबू छूट जइहैं, माई छूट जइहैं, बाबू छूट जइहैं। छूट जाए गौआ जेवरिया रे, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा रे, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा। ए दीपू, बिट्टी लवांग दे तो। कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो। माई छूट जइहैं, बाबू छूट जइहैं, माई छूट जइहैं, बाबू छूट जइहैं। छूट जाए गौआ जवरिया रे, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो। भैया छूट जइहैं, भाभी छूट जइहैं, भैया छूट जइहैं, भाभी छूट जइहैं, भैया छूट जइहैं, भाभी छूट जइहैं, छूट जइहैं, छूट जइहैं घर परिवरवा रे, कहरवा रे डोली कहाँ लिए जइयो। भैया छूट जइहैं, भाभी छूट जइहैं, भैया छूट जइहैं, भाभी छूट जइहैं। कहरवा रे, कहरवा रे डोली कहाँ लिए जइहो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइहो। दीदा छूट जइहैं, दीदी छूट जइहैं, दीदा छूट जइहैं, दीदी छूट जइहैं। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, राम राम, जय श्री राम, राधे राधे। दोस्तों, आप सब कैसे हैं? लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। कहरवा रे डोली कहाँ लिए जइहा, कहरवा रे डोली कहाँ लिए जइहा, कहरवा रे डोली कहाँ लिए जइहा, कहरवा रे डोली कहाँ लिए जइहा। कहरवा रे, गाँव छूट जाए, जवार छूट जाए, गाँव छूट जाए, जवार छूट जाए, छूट जइहें रिश्तेदार, छूट जइहें रिश्तेदारवा रे, कहरवा रे डोली कहाँ लिए जइहो, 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 कहरवा। कहरवा रे डोली कहाँ लिए जइहो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइहो, कहरवा रे डोली कहाँ लिए जइहो। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, राम राम, जय सिया राम, राधे राधे। दोस्तों, आप सब कैसे हैं? लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। आए न भैया। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, राम राम, जय सिया राम, राधे राधे। आप सब कैसे हैं? हमारे लाइव में जुड़िए, लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। अभी किसी भाई बहन किसी का नहीं हमारे लाइव में मैसेज आया है। लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। सो तुम जानहु अंतर्यामी, पुरवहु मोर मनोरथ स्वामी। सेवक जो करे सेवकाई, अर करनी करीजे ललाई। सुनहु राम जेहि सिउ धन तोरा, साहस भउ सम सोरिस मोरा। अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, ओ मोरी गली, मोरी गली। अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, ओ मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, मोरी गली, मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। हाँ, अनवैया पिया आई गए मोरी। हरे हरे बसवा के डोलिया बनाए, हरे हरे बसवा के डोलिया बनाए। हाँ। हरे हरे बसवा के डोलिया बनाए। ताने चदरिया सौतै चली, ताने चदरिया सौतै चली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। ओ मोरी गली, मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। आ मोरी गली, मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। हरे हरे बसवा के डोलिया बनाए, हरे हरे बसवा के डोलिया बनाए। ताने चदरिया सौतै चली, ताने चदरिया सौतै चली, अनवैया पिया आई गए मोरी गली, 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 अनवैया पिया आई गए मोरी गली। ओ मोरी गली, ओ मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। हाँ, चार जने मिले डोलिया उठावैं, चार जने मिले डोलिया उठावैं। हाँ, चार जने। चार जने मिल डोलिया उठावैं, चार जने मिल डोलिया उठावैं, चार जने मिल डोलिया उठावैं। अरे सोतै गुजरिया रो, हँसतै गुजरिया सोवत चली, हँसतै गुजरिया सोवत चली, अनवैया पिया आई गए मोरी गली, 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 अनवैया पिया आई गए मोरी गली। ओ मोरी गली, मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। ओ मोरी गली, ओ मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। ओ मोरी गली, राम मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। चार जने मिले डोलिया उठावैं, चार जने मिले डोलिया उठावैं। सोतै रोतै हँसतै गुजरिया सोवत चली, हँसतै गुजरिया सोवत चली, अनवैया पिया आई गए मोरी गली, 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 अनवैया पिया आई मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। ओ मोरी गली, राम मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। जाय के डोलिया मरघटवा उतारैं, जाय के डोलिया। हाँ, जाय के डोलिया मरघटवा उतारैं, जाय के डोलिया मरघटवा उतारैं। हाँ, लाई गगरिया ढोवे के पड़ी, लाई गगरिया ढोवे के पड़ी, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, मोरी गली, मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। ओ मोरी गली, मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। आए बा, कहे कबीर सुना भई सब जन, कहे कबीर सुना भई सब जन, कहे कबीर सुना भई सब जन, कबीर सुना भई सब जन, कबीर सुना भई सब जन, कहे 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 कबीर सुना भई सब जन। हाँ, राम के भजा, राम जनिया में होइहैं भली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, मोरी गली राम मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली, अनवैया पिया आई गए मोरी गली। ओ मोरी गली राम मोरी गली, अनवैया पिया आई गए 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 मोरी गली। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, राम राम, जय सिया राम, राधे राधे। दोस्तों, आप सब लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, राम राम, जय सिया राम, राधे राधे। दोस्तों, आप सब लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। और सब बढ़िया है ना भैया? चाय नाश्ता हो गया कि नहीं? हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, राम राम, जय सिया राम, राधे राधे। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, राम राम, जय श्री राम, राधे राधे। हमारे जिले में एक बहुत चर्चित कांड हो गया, जैसे कि आप सब जानते हैं, बहुत वायरल खबर है, महेश पूजा हत्याकांड। महेश हत्याकांड हमारे जिले के, हमारे घर से करीब 20-25 किलोमीटर दूरी पे यह घटना घटी गई है। जैसा कि जिला सुल्तानपुर कोतवाली थाना के कुछ दूरी, यानी कि 10-15 किलोमीटर दूरी पर ये गांव किंदीपुर है, जहां की घटना है। वहीं गांव का रहने वाला महेश, जो कि बहुत सीधा साधा लड़का था, वह पहले लुधियाने में रहता था, लेकिन विगत वर्षों से कुछ लोगों के कहने बताने पर उसके और उसकी दिनचर्या के बारे में जब उससे अवगत हुआ, तो वह विगत 2025 में 8-9 महीने से घर रहा था और इसके पहले वह शहर रह रहा था। तो उसका काम धाम बराबर चल रहा था, अपना मजदूरी करता था, अपने समय अपना काटता था, सब परवरिश करता था। आज इस घटना को हम कहानी के माध्यम से, तो गाने के माध्यम से। गजब कैलु पूजा, गजब कैलु पूजा, गजब कैलु पूजा, गजब कैलु पूजा। गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, डंगर के मार के, हाँ, अपने मरद के मार के डंगर के मरद बनाइ लिहलु दूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा। ओ कटाइ दिहलु पूजा, कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया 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 कटाइ दिहलु पूजा। ओ अपने मरद के मार के डंगर के मरद बनाइ लिहलु दूजा, गौआ के नकिया कटाइ लिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ लिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ लिहलु पूजा। हाँ, सुल्तानपुर है, सुल्तानपुर जिला भइले बड़ा बदनाम हो। सुल्तानपुर जिला भइले बड़ा बदनाम हो। हाँ, लक्ष्मी अबला बन करत बाटू गंदा काम हो। सुल्तानपुर जिलवा भइल बड़ा बदनाम हो। लक्ष्मी अबला बनी करत बाटू गंदा काम हो। अरे गौआ के अपने, हाँ, गौआ के अपने नमवा कराइ दिहलु नीचा। गौआ के अपने नमवा कराइ दिहलु नीचा। डंगर के मार के, डंगर के, हाँ, अपने मरद के मार के, डंगर के मरद बनाइ लिहलु दूजा। गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा। ओ कटाइ दिहलु पूजा, कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, गौआ कटाइ दिहलु, ओ कटाइ दिहलु पूजा हो, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा। अपने मरद के मार के, अपने मरद के मार के, डंगर के मरद बनाइ लिहलु दूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, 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 गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा। हाँ, रोजै रोज समाचार मिलत बाटे ताजा ताजा, रोजै समाचार मिलत बाटे ताजा ताजा। प्रेमी के चलतन मारल जात बाटे दुल्हे राजा, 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 प्रेमी के चलतन मारल जात बाटे दुल्हे राजा। हाँ, पहिले जैसे में, हाँ, पहिले जैसे मेहरिन के घरही में कूटा, पहिले जैसे मेहरिन के घरही में कूटा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, कटाइ दिहलु पूजा, कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाइ दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा। हाँ, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा। हाँ, पियवा महेश रहले तोहरा सीधा साधा, पियवा महेश रहले तोहरा सीधा साधा। हाँ, अपने प्रेमी से मजा लई लिहलु ज्यादा, अपने प्रेमी से मजवा लई लिहलु ज्यादा, अपने प्रेमी से लई लिहलु ज्यादा। हाँ, पहिले जस मेहरिन के बाँधा जस खूँटा, पहिले जस मेहरिन के बाँधा जस खूँटा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, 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 गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा। बताओ, वह पति औरत अपने पति को जान से मार डालती है। अपने पति डंगर को ले जा करके खेत में, उसका पति बोला था कि हम जा रहे हैं काम पर, तुम मीट का सामान ले लेना। संजोगवश देखिए कि महेश काम से लौट रहा था, उसने सोचा कि देखे, मछली, मसाला घर का सामान ले कि नहीं ला, हम देखते हैं। संजोगवश से बारिश होने लगती है, डंगर को इधर मौका मिल जाता है कि चलो कुछ काम ही कर लिया जाए। तो रास्ता अपना वो अपने घर के पास है, दुकान के पास ले जाकर उनके साथ रंगोली मनाने लगा पूजा संग। इधर संजोगवश महेश भी आ गए और रंगे हाथ खुद देख लिए। घर गए दोनों, आपस में बातचीत हुई। उसने बताया, वो कहीं जाने को कह रहा था, तो उसने बता दिया कि महेश ऐसे रास्ते से जा रहा है। उसने जा करके महेश को इतना दारू पिलाया, इतना दारू पिलाया, बेचारा एकदम नशे में वशीभूत हो गया। उसे कुछ पता नहीं था हमारे साथ क्या हो रहा है। उसे लेके आए। उसे लेकर के आए बाग में। तब उसने फोन कर दिया उसकी पत्नी पूजा के पास। पूजा भी आई। दोनों ने मिलकर उसको इतना मारे, इतना मारे कि जान से मार डाले। और मरने पर भी पूजा ने अपने पति को ईंटा रखकर सीने पर बहुत वार किए, बहुत वार किए। उसके बाद वह रातों रात घर चली आती है। सुबह सब लोग, वहीं पड़ोस के लोग जाते हैं, देखते हो, शौचालय के लिए देखते हैं, शौच के लिए जाते हैं, देखते हैं कि महेश मरा पड़ा हुआ है, किसी ने इसकी हत्या कर दी है। सब लोग आकर घर बताते हैं। पूजा दहाड़ मार मार कर इतना रो रही थी, इतना रो रही थी कि मानो कि बस सारी मुसीबत इसी के सर पर आ पड़ी है। पुलिस के सामने भी। और उसी गांव का एक व्यक्ति से महेश बार बार फोन करके कह रहा था कि महेश के घर क्या है, क्या समाचार है, क्या। तो संजोगवश उसे शंका हो जाती थी, वह जो है कि पुलिस को इसकी सूचना देता है। मौके पर पुलिस आती है, उसे ले जाती है, पुलिस ले जाते हैं। उसके बाद जब उसके फोन को देखा गया, तो सारा डिटेल का डिटेल, पानी का पानी, दूध का दूध हो गया। सब पता चला। उसे जब मारा गया, तो उसने पूरी बात, वो सच्चाई जाहिर कर दी। इधर जब वह दहाड़ मारकर पूजा रो रही, तो पुलिस लेडीज आई और उससे बातचीत हुई, रोने लगी, उसको पकड़ ले जाई, कही, "चलो बस, जो हो गया सो हो गया।" तो आज दोनों जेल के सलाखे में हैं। अभी हमारा दोस्तों गाना नहीं पूरा हुआ है। हम यही शासन प्रशासन से कहें कि ऐसे दोषियों को, चाहे अपनी बहन हो, चाहे पराई बहन बेटी हो, ऐसे दोषियों को सख्त से सख्त सजा दी जाए। ऐसी बहनों, बेटियों, नारियों को जीवन के लिए जीवन पर्यंत फांसी की सजा दी जाए। आगे दोस्तों सुनिए। हाथ जो जीत लाल पाल करत बाटे बिनती, हाथवा के जोड़ी। जीत लाल पाल बिनती करत बाटे हाथवा के जोड़ी। हाँ, हाथवा के जोड़ी, हाथवा के जोड़ी। हाँ, अइसन मेहरी के कतई नहीं छोड़ी, अइसे मेहरिन के कतई नहीं छोड़ी। हाथ गोड़ बान्हा इनका घरही में कूचा, हाथ गोड़ बान्हा इनका घरही में कूचा। गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा। ओ कटाई दिहलु पूजा, कटाई दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा, गौआ के नकिया कटाई दिहलु पूजा। हेलो दोस्तों, नमस्कार, प्रणाम, राम राम, जय सिया राम, राधे राधे। आप सब लाइव में जुड़िए, लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। सबके भजन लोकगीत। बहन जी, आपको नमस्ते, प्रणाम, राम राम, जय श्री राम। बहन जी, आप कैसे हैं? लाइव को लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब कर दें। बहन जी, आप लाइव में कहाँ से जुड़ी हैं? लाइव को लाइक कर दें। बहन जी, आप लाइव कहाँ से जुड़ी हैं? लाइव कहाँ से जुड़ी हैं? आप कहाँ से हैं बहन जी? आपको हमारे लाइव में जुड़ने के लिए बहुत बहुत धन्यवाद। नमस्ते, प्रणाम, राम राम, जय श्री राम। बहन जी, ये मत सोचिए कि हम बहनों की बुराई कर रहे हैं। बहनों की कोई बुराई नहीं कर रहे हैं। आज का परिवेश ऐसा है कि बताओ, जिसके साथ जीवन बीत रहा है, उसी को कत्ल कर दिया जा रहा है। जिसके साथ जीवन बीतत, घर परिवार गुजर, उसी के कत्ल कर दिया जाए, उसी को मरा दे रहे हैं। बताओ, ये कितना बड़ा गुनाह है बहन जी। अरे बहन जी, देख रहे हैं कमेंट, कहाँ नहीं देख रहे हैं आपके कमेंट? तभी तो कह रहे हैं बहन जी, आपको नमस्ते, प्रणाम, राम राम, जय सिया राम, राधे राधे। आप कैसे हैं? लाइव में कहाँ से जुड़े हैं? लाइव को लाइक कर दें। हम एमपी से, एमपी जिले के, सीधी जिले से। अच्छा बहन जी, आप एमपी जिले से हैं। बहन जी, आपको नमस्ते, प्रणाम, राम राम, जय श्री राम, राधे राधे। और बहन जी, सब बड़े, आप एमपी से हैं बहन जी, आप हम लाइव में जुड़े, हमें बहुत ही अपार खुशी मिली। ठीक बहन जी, आपका जब भी लाइव आते हो बताइए, हम भी आपसे जुड़ेंगे, ऐसी कोई बात नहीं है बहन जी। आपको आज चैनल को सब्सक्राइब कर लें, हम भी आपके चैनल को सब्सक्राइब कर लें। देखो बहन जी, एक ऐसा ये है, ऐसा यूट्यूब है कि सभी को उसमें एक दूसरे की मदद करनी होगी। ऐसा प्लेटफार्म है जिससे बहनों सभी को एक दूसरे से मिलकर बात को तालमेल बना के रखना होगा। दूसरे के बिना हेल्प किए आप आगे नहीं बढ़ सकते, बिना दूसरे की हेल्प लिए भी आप आगे नहीं बढ़ सकते। चाहे हम, चाहे जैसे, पहले छोटे से आदमी बड़ा बनता है। बहन जी, आप कहाँ हो? आप लाइव कब आते हैं? हम भी आपके लाइव में जुड़ेंगे बहन जी। एक समय निर्धारित कीजिए। आपका क्या बहन जो चैनल मोनेटाइज हो गया है? सविता तिवारी लोकगीत। काहे को बहन जी लाइव नहीं आते हैं? क्या है, आपका चैनल मोनेटाइज हो गया कि अभी नहीं है, कि चैनल नया है, क्या बात है? आपका चैनल अभी नया है क्या? कितने सब्सक्राइबर हैं बहन जी आपके? आपके कितने सब्सक्राइबर हैं बहन जी? अरे बहन जी, काहे को नाराज हैं, चली जा रही हैं? और आपके कितने सब्सक्राइबर हैं? क्यों नहीं आप लाइव आते हैं? क्या बात है? कुछ तो बताइए। काहे को आपका वॉच टाइम पूरा हो गया कि चैनल में कोई गड़बड़ी है? जब बहन जी लाइव नहीं आएंगी तो वॉच टाइम पूरा नहीं होगा। तो भाई, वॉच टाइम पूरा हो गया, आपका चैनल मोनेटाइज हो गया होगा। लाइव आना तो भाई मस्ट है, बिना लाइव आए तो वॉच पूरा नहीं होगा, वॉच टाइम। कि आपका वॉच टाइम घट रहा है क्या? कुछ चैनल में गड़बड़ी है? यदि चैनल में गड़बड़ी है तो आइए, हम लोग आपको, एक हमारे पहचान के हैं, कवि संतोष भैया हैं, जो है आपके चैनल को सही करवा दें। भाई, हमारे लायक जो सहायता है बहन जी, उसके लिए हम भरपूर करेंगे। ऐसी बात नहीं, हम भी एक यूट्यूब में जुड़े, अभी हम भी नए हैं। अच्छा, सब्सक्राइबर अगर 50 से हैं बहन जी, सब्सक्राइबर। ठीक है बहन जी, वीडियो पर भी कमेंट कर दीजिएगा, ताकि ज्वाइन करने में आसानी होगी। चैनल पर भी 50 सब्सक्राइबर आपके नहीं, जब 50 सब्सक्राइबर बहन जी पूरे हो जाएंगे, आप लाइव में जुड़ सकती हैं। ठीक है बहन जी, हम ज़रूर जुड़ेंगे। जो कि आपके कितने सब्सक्राइबर हैं? अगर 50 सब्सक्राइबर हैं बहन जी, तो आप लाइव आ सकते हैं। हम तो यही राय देंगे कि अगर आप शुरू से लाइव आएंगी, तो हम लोगों जैसा पछताना नहीं पड़ेगा। ठीक है बहन जी, लाइव बंद करने के बाद आपको पहले ही वीडियो देखेंगे, उसके बाद आगे काम करेंगे। बहन जी, आप सब्सक्राइबर कितने अभी हैं? सब्सक्राइबर अगर 50 हो गए हो, तो आप लेट ना करिए, लाइव जरूर आइए। अगर आज आप लाइव आते रहेंगे, तो एक तब वॉच टाइम पूरा करने में कम दिक्कत होगी, नहीं तो हम लोग 6-7 महीने बाद लाइव में जुड़े, 4-5 महीने बाद। अभी हम लोगों का वॉच टाइम बहुत कम है, सब्सक्राइबर तो मान लो 700 हो गए हैं, लेकिन वॉच टाइम बहन जी बहुत ही कम है, बहुत ही कम है। इसके लिए बहुत मेहनत करना पड़ रहा है। इसके अब देखो, आप सब कृपा रहेगी, आप सब थोड़ा मदद कीजिए, लाइव में जुड़िए और लोगों को जुड़ाइए, हम भी आपकी जो भी सहायता होगी करेंगे। और सब बढ़िया है ना? सविता तिवारी। बड़ौदा। सविता तिवारी। दुर्गति नाशिन दुर्गा जय जय, काल विनाशिन काली जय जय, उमा रमा ब्रह्माणी जय जय, राधा सीता रुक्मणी जय जय, शंभ सदा शिव, शंभ सदा शिव, शंभ सदा शिव जय शंकर। हर हर शंकर, हरे रामा, हरे रामा, राम रामा, हरे हरे, हरे कृष्णा, हरे कृष्णा, कृष्णा कृष्णा, हरे हरे। जय माँ दुर्गा, जय माँ तारा, जय गणेश, जय शुभ आगारा। जयत शिवा शिव सालिक राम, गौरी शंकर सीताराम। जय रघुनंदन, जय सिया राम, ब्रज गोपी प्रिय राधे श्याम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सीताराम, सीताराम, भज मन प्यारे सीताराम। जेहि विधि होई नाथ हित मोरा, करहु सुबेगी दास मैं तोरा। अब प्रभु कृपा करहु दिन राति, सब तज भजन करहु दिन राति। क्षित जल पावक गगन समीरा, पंच रहित अध